अम्मा नमस्ते, और भले अहा तू? हाँ बहिनी भले है, तू कैसी अहा बहिनी, आपन बतावा। अरे अम्मा का बताई अब, हम का भले है, नाहीं जाना भले नहीं है, जबले बूढ़ा जइहैं तबले हम भले न रहब अम्मा। ऊ काहे बहिनी, का होइगा बहिनी, कवन दुख तकलीफ दियती हैं बहिनी? अब तो देवरानी आए के आराम से दोनों जनी बहिन बहिन साथे रहा, बनवा खा, अब कवन दिक्कत बा? अब तो टहलू बूत करे धरे में तुमका आराम होइगा, सहयोग तो देती नहीं हुए देवरनिया कुछ ना कुछ। अरे अम्मा ना कुछ पूछा, का बताई अम्मा हम तुमसे। जब से देवरनिया आए बा अम्मा ना, गउने आई तो चली नहीं गई 8-10 दिन में, ओकरे बाद दोबारा आई, उनके सरा चोखामो धइ लियत तो उनका डॉक्टर खिया जाए के पड़त है। अब तो जाना मौके पर उनके कुछ बाय, अब तो पेटे से बाटी, तो अब तो जाना हींगू में पानी ना डलती, उहे बेड रेस्ट, उहे बेड रेस्ट। कहत ही हमका डॉक्टर बेड रेस्ट बोले बा, उनका उठ के चले के मनाही बा, बस खाली उनका डॉक्टर बताए बा कि बैठे बैठे खायू।